हाँ, का हो, तोहरे केतना दूर है था घर, अभी तक देखावे ना हो। हाँ, तोहरे केतना केला के पेड़ है, मार केला के पेड़, मार केला के पेड़, जहाँ देखा तहाँ केला के पेड़ है। अरे, हम तो ई खेतिये करी थी, देखू ना का पिछवा पूरा खेती रहन है, उ सब हमरे खेतवा आटे, ई आटे हियाँ के, ई तो घरा दुअरवा है तो ऐसे लगाए दे हम पतोहियन। तब तो तू खूब अमीर है हो, बतउबे ना अबे तू इतना अमीर है। अरे काहे क हम अमीर ही, तू जानतू ना, जितना केला ओला होत है ना, सब माँ बुढ़िया बेच लेत है, एक्को पैसा हमका एक्को देते नहीं। हम लड़कियन के डर के मारे बोलित नहीं कि जाए दे, वो हमका मिलता है ना खाए पिए का, और का चाही पैसा वैसा। लेकिन अब हाँ, अब एक्को रुपया न देवे ओका, बेचब ओचब, जब तक तू है ना संभारू पैसा वैसा, ठीक है, ताकि पता ना चले केहू का। अरे भैया बहिनी लोग, ये तो हमरे मने के बतिया कह देन, अब तो हम संभरबे करब। पैसा मिले तो हम तो कौनो भी काम करे के चाही थी। अरे कहा था इतना इतना होत है तो पैसा मार देबे करे। अरे हे सुना, वाह देखा हमार बुढ़िया आवत ही है, वाह जौन लड़किया मिली रही रास्तवा में लगा दे साग, देखा उहा उहा पिछुआ पिछुआ आवत ही है हमार बुढ़िया। अरे तू चिंता काहे करत है, अब तो देख लेब इनका हम, ये कुछ ना कर पइहैं। अरे तू जनतू ना हमरे बुढ़िया का, जौन कह ले उ ना केहू ना कर पाए, लेकिन हाँ तनिक समझदारी से तोका काम लेक पड़े। हाँ हाँ हाँ, तो चलते नहीं, काहे इनका इंतजार करता काहे है? चला आगे चला जाए आप सबको, का जो होते यहाँ खड़ा रह गया। हाँ बतिया सही कहा दिया, चालू रास्ता है, गाँव खड़ी के मनई आवत रहत है, यही तमाशा हुई जाए। चला आगे चला जाए, देखा जाए जौन होए। चला। अरे आवा, काहे डराता? अब भैया बहिनी लोग, तू इन सबको बताया जाए हमरे इस बुढ़िया से, जानबे करत है तू सबको कितनी नाकिस है वो। एक आओ जाने अबे नई नई आए हैं। अरे इनके माई है वो माई, लेकिन देखा भैया तू इन सबको बचावत जाए अब हमका। हम तो तार गइनी हो, सुंदर वार पैनी हो, अपने राजा जी के प्यार में सवार गइनी हो। अरे ई खुशी अब रहे न सवारे, सखी सैया दुलारे, हाय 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 सखी सैया दुलारे। अब आए मजा। लागत है ये आज पिटवाए देगा ऐसे गाना गाई के। अरे पचुआ हा, तू कब आई हो नई घरे से? तू तो घरे नई घरे कहत रहो, दो चार महीना रहबे, तोरे अम्मा के तबियत बहुत खराब ही है, कब आई हो? अरे बप्पा, अबे उदय ही, लेकिन ई का? ई के ही बप्पा? अरे, तोहार नई की सास है, हम दूसरा शादी कर ले ही। जा कह दे ललका दखिनहा का आरती की थारी ओरी लेके आवे, और बड़की को कह दे, जा, ले, जा जल्दी, जा, जा, जा। अब बप्पा दूसरा शादी कर लिया। ये उम्र में बप्पा की करत दूसरा शादी का है? बप्पा काहे मजाक करत है? कहे ता पता वही, इनके ना समझ में आवता है कि देखा माला वाला पहने आई तो मतलब बियाह करके आए हुए, पगली नहीं है का था? अरे, तू हमरे पतोहियन का काहे बोलत हिया? हमरे पतोहन का बोलू जिन, हमार पतोह बहुत अच्छे हैं। अरे मोरे माई रे, मतलब सही सही में बप्पा तू बियाह कर ले इनसे? अब का होई? बूढ़ा काव करिए जानत है ना बप्पा? अरे जौन होए तौन देखा जाए, कहा तई जा जौन काम करे खाती तो उ काम न करिहे और हइया आए के बतावत यहाँ। हाँ, हमरे गुस्सा जिन दियावा, जा कहते आरती की थाली लेके आवे दो जन, तीन जनी। ठीक है, जाते हैं। आ देखा बप्पा आवत यहाँ, बूढ़ा आवत यहाँ। अरे बुढ़ऊ दहिजरू के नाती तू शादी कई के आवत हा? अरे तोहका मार देब ये गोलिया, तू मरिन जावे दहिजरू पुतऊ। यहाँ बुढ़ाई के उम्र में, मरे के उम्र में जात हा बियाह करे दूसर। काव कहतिया तू हमका? तू हमका गोली मार देबू? है भाई, मजाल है। ज्यादा बोलू जिने, जाए के आपे काम करा, समझो? हमका जिन समझावा तू, हमका कब बियाह करे के चाही, कब नाई। हट रे चोर मुसंखवा तो, हट, हट, हट। इनका भाई गोली मार के उड़ाई दी, जौन आया है बियाह कई के चश्मा हा दुई चोटी बांध के आए हैं, बतावत हा कि हम कब बियाह करी, कब नहीं। ऐसे कैसे? पूरा जिंदगी हमारे इनके साथे बीत गया, आए हैं आज बियाह कई के। अरे डार्लिंगवा, ये तो तोहार मेहररुआ बड़ा भड़कत है, तो कहत रहा बड़ा शांत है। अरे भड़के दे डार्लिंगवा, काव कइन लेंगे। अरे राम हो राम, डार्लिंगवा चलत है, ये उम्र में देखा डार्लिंगवा बोलत है, इनका डार्लिंगवा बोलत है, नहु डार्लिंगवा बोलत है। अरे, तक कहत ही नहीं से आगे सर, नहीं तोहरे गोली वोली लाग जाए, हमका बोले जिन। आई भैया, बहुत दूर से खड़ी होके देखी, नहीं तो ये बूढ़ा बूढ़ा के झगड़ा में एक आध गोली हमरे उमरे लाग जाए तो हमारी जिंदगी बर्बाद हो जाए, सबको बूढ़ा यहाँ मर जाइए, एक आध जन चल जाए। अरे तोका हमरे इनके तक पहुँचे से पहिले ना हमरे लाश से हो जाए के पड़ी, तब तू जाए पउबू उनके लगे। आए हाँ बतावत यहाँ गोली मार दे हमरे नई नई मेहरारू का। अरे तो का तोका दहिजरी पुतऊ हम तोका छोड़ देवे? हम कहा तोका छोड़े चाही थी? आज तोका मार देब गोली, तू मरिन जावे, चाहे जौन होई जाए, चाहे हम भले विधवा होई जाए। अरे जीजी, अरे कहाँ रह गई? इतना मस्त ड्रामा चलता है, पता नहीं कहाँ रह गई। रुका तो देखी। ए, ऐसे कैसे तू हमरे डार्लिंगवा क मार देबू? तोहार ई मजाल कि तू हमरे डार्लिंगवा क मार दे? अरे हम तोका खुदे गोली मार देब, मर जाबू। आवा जीजी, या देखा, देखा कितना बड़ा ड्रामा चलता है, तू सब जनी बैठी है हुआँ। का जीजी, जौन हम देखत हई, तुहू देखत है? का होत है? लागत है बुढ़ऊ दूसर बियाह कइले हन का? हाँ रे ललकी, लागत तो है बुढ़ऊ दूसर बियाह कइले हैं। अब बूढ़ा तबहे गुस्साइ के बंदूक टाँगे हैं, देखत नाहीं है? तो हम देखते ही जीजी, लेकिन बुढ़ऊ के उमर में ई सब काम करे के रहन है, बियाह कइले हन दूसर, ई कौन हरकत आटे? रुक रे, तै तो औरे देखी का होत है। आ जीजी, का होत है, महू के बतावा। ई कोहड़वा रखे आए हुई, कहत रहे कोहड़वा रखे आई, कहत या नहीं, चला चला तुरंत है। ये तो और यहाँ चौर मुसुक्कन। देखो जीजी दखिनहा के, यही बरे इनके ऊपर गुस्सा लागत है, तोका ना आवे के रहन तो जिन अउतू, तू काहे चली आऊ? हम तो जीजी और ललका जीजी के बुलावे गए रहे। देखा जीजी कैसे बोलत यहाँ ये हमरे जेठान। का होता हियाँ, ऊ न देखिहैं, इनके सब जनी का अपने में लागल रहत है झगड़ा, हमेशा जब देखा तब करत रहिहैं। हम कहत ही चुप रहत जाओ सब जनी। का होता जीजी, बताओ तो पहले, तबे तो हम जनबे। हम तो चली भैया घरे अपने, देख लीन झगड़ा लड़ाई जौन देखे के रहन है ना। देख, जब तक हम केहू घरे झगड़ा लड़ाई देखी ना भैया बहिनी अरे, तब तक हमारे घरे काम वाम होत नाही, ना हमका तनिक अच्छे लागे। ये बारे हम इधर उधर घूम के पहले दूसरे घरे झगड़ा देखी थी, ओकरे बाद जाके काम करी थी। अब हमरे घरे काम आराम से होइ जाए। अच्छा तो तू हमको गोली मार देबू? देखा, इनके सामने कहत है तोका हम गोली मार देबे, और ये चुपे चुप खड़ा होइके देखत है। काहे ना देखी, का करी बूढ़ा, तो तोहरे के नाहीं महू कंजर हुई जाई, जैसे तू वहाँ। नहीं डार्लिंगवा, तोका डरे के जरूरत नहीं है, हम तोरे साथे खड़ी है, टेंशन जिन ले तू। जीजी, जौन नौको जनी आए हैं, कैसे कहत है डार्लिंगवा, डार्लिंगवा। सही कहे रे ललकी, अब मजा आए। जौन बूढ़ा बहुत हमरे उनके बियाह करवाई के बड़ा खुश रही ना। अब बूढ़ा